ए बेटा, के मारेस? सोचा, हमरे लड़किया के एतना दिन होइ गवा होए, अबइ तक इनकर बुआ लोगी नाई आइन काजर लगावइ। हाँ, त काहे अइहीं, दबाइ जात गइन न। बेटवा भव होतइ त दौड़ी आइ होतिन, ओसे भी लुक लुकात की सोचिहीं मिले। हमरे बिटिया होइ गइ त ऐसे दबाइ गइन, जना बिटिया होइ गइ त न देबइ। आवइ त चाहत रहा दुनौ जनी के। बड़की ननद त मांग ल भिखमंगिये है, उ त पूछतइ रही, आई, आई, ओका द के पूछता। अउर दुनौ मिली छोटकी नाई आइन। ओइसे पूछइ पेटे में जब रही हमार बिटिया त होइ जाती, लइके आउब, उ लइके आउब, पालना लइके आउब, इनकर से एक पालना उतइ रहि गवा। ए अम्मा, बोलाई त कही। का हौ? बैठ। तहार मोबाइल हाथ से नाई छूटत। अब कबहूँ भी बिटियन के फोन आई जाए त का करबे, बतावा? हाँ, इहे तो तोहर आदत अच्छा नाई लागत हमई। अब बिटियन के फोन आई जाए, हाँ, वहीं पहुँच जाबू, वह पेड़े के लगे। का तोहे सुनाई क्या? हाँ, ऐसन कौन बात रहत है कि दुबाने पहुँच जातू बतियाई? ए, कुछ उसमें मंगबे करें त कहबू कि रोजे उसमें मंगते ही हैं। हाँ, अच्छा, मंगही त हम ना देब त का तू देबू का? नाही देबू तो हैं, लेकिन जवन है उ तो है नेवर लागे तब। हाँ, देख, देख तोर दादी कैसे दुई अखी करथिन बिट्टी, देख। सेठ के बोलाई बोलाई चोरी चोरी तू दई देतू, हमका नाई बताऊ तू। हम तोहरे सामने देइत है, हम चोरी चोरी नाई देइत, तोहसे पूछे के देइत है। पूछिन के देतू। हाँ। ई कहत हई, हमरे बिटिया केतना दिन होइ गवा भए, अबे तोहार दुनौ नगद की बिटियन त नाई आइन कि आई देख ले कैसन भई बे, कैसन नाई। सही कहत हऊ है। तब बोलावा उन्हें सबे का आवै पालना ओलना लइके, बेटवा भवा त लुक लुकात की झोला लइके पहुँच जाती। मोबाइलिए लेहे रहित है ना। लेहे रहित ठीक बाटे, जात है जवन फोन लगाई के कह देबै। इहीं लगावा, कौने अतरे लगाउबू तू? नाही, इहीं लगावत है। नाही, हम सोचे चढ़ाई देबू, बिट्टी रे मांग लेहे हार और हे ई हाउ। देखा, देखा तार दादी कैसे टच टुच कई के लगावता, इतनी तेज बाटी ने। हेलो, हेलो, हाँ, का हो? तू सभी अबू, अबू ना का? ले बिदा जौन झुमका हौ, झाली हौ, हार लेबू, मोती लेबू, अउ जवन हौ, सम्हारे नाई आवत जात हौ, कहिया आवत जाबू? हाँ? अबे तोहार सभी जौन हौ, पियाज लहसुन लागे के बा? अबे लहसुन नाई लगब तोहार? चला आवा, जवन हो संभाल लिहू, तब एक महीना बाकी, जनवरी के बाद तोहार पियाज लागे। तोहार सब कामे ना आवराते, ले बिदा मुँह बाई के चली अबू, मम्मी हे ही दे दे, हाउ दे दे, जवन हाउ। आबू कि नाई? क्लास लगाई है। तब जवन हउ आवे खोए आवा, नहीं तो जवन हउ हम कुछ देवाइब बोवाइब ना, मुँह जिन बाऊ। हे अम्मा, कहि दा आवै, नहीं तो हम बड़की दीदी के बोला के दे देब झुमका सुमका। दबाए जात गई हैं हो, देखा हो। हमरे पोती भई बते, तुहे सभी दबान हऊ है, हम तो नाई दबाने। उ बेचारे लइके खड़ी बाटे है कि दीदी लोग आवे त हेई देई, हाउ देई, तू सभी अउतई नाई हऊ है। हाँ भाई, मुँह फैलाए हऊ, बड़ा के जवन हऊ। हाँ, झुमका नाई, तोहे सब भौरा देवाई देब, आवा तू सभी। जौन देबो करे, उहन देवाई, दबाई लेबई। हम खुदई। हाँ। देखत रहा तू सभी सिर्फ। का दे भौजी, का दे भौरा दे दे। अच्छा, उहीं से दे दे क्या, डिलीवरी कराई दी? नाही, तो ऐसे 10 तल्लक झुमका दे, अउ जवन नौलखा हार दे। लेबू? कुछ न देवाइब। पितरी के जवन हो, उथा सिकड़ी देवाइब तोहे से, कावा तू सभी। हाँ, मजा आए, सही कहे। अउर बिसरतिया के यहाँ से एक जवन हो झुमका ले लेबे और एक चैन ले लेबे, वही तो ऐसे विदाई में देवाइब। आज 5500 वाला लुगा देवाइब, आवत जे तू। अरे अम्मा, बस करा, वहाँ नंबरो तोहार ब्लॉक कर अरे, कहू दीदी के लिए आया, छोटकू के लिए आया, दुनू जनी आवत जा। आ तोहार अब आए आवत हऊ? ठीक बा, आवा। आवत हई बहिनी, दुनू जनी। तो झार दिहू अम्मा। का करी? का करी? आ लोकाई दिहू नहीं सह के। का करी बतावा? ऐसे नाई कहे चाहत रहा, तू महतारी हऊ, नेवल लग जाए। कहीं ला पतोहू कोरी सोई गइन झट्ट से। हो जा पतोहू कोरी से। पतोहू बिटिये हऊ ने, का पतोहू कतो भगाई के भाग के आई का? अच्छा, ला तब से बिट्टी खेलावा, हम जाई, पापा आई हन, खाना दई देई। जान तू नहु प्रधान भरत हन, पूरा गाँव जुटाए रही, दिन भर बिजी रहत हन, धाई दुआरे, धाई दुआरे। अगर पैसा ले होतेन सबसे 100-100 रुपया, त आज अंबानी भय होतेन। हाँ, जाई खाना दई दी अम्मा, तू खिलावा। जा दई दे खाना। हाँ, ठीक बा, टाटा। वाह, वाह, अम्मा त इनकर दुनो जनी के एकदम क्लास ही लई लिहिन है। आवत जे तोहे से एक लेउचा दई देबई। अम्मा कहत रहन पितरी के बनवाई, बनवाई दई देबई, ले जाऊ। वैसे दुनो मिली हईन त बड़ी ललचही। अब एक दइया आई रहीन, लात मार के भगाई गई रहीन, तब से फिर, हाँ, त काहे ना अइहीं? बाद में कहीं कि दिहू नाई, लिहू नाई, बिटिया भाई, तो ओइसे फोन कइके पूछे कि ई होए, ऊ होए, देखो तोहरे बिटिया होए, एक जनी कहे देखो तोहरे बेटवई होए। हम कहे चला चाहे जवन होए आवत जाऊ, आवत नाई गइन है, दुनो जनी दबाई जात गइन है। अउ अपना तीन बिटिया उनकरे, चार बिटिया उनकरे, दू दू ठे बेटवा, 76 लड़किया होवाए होवाए फैलाए हइन, अपने के नाई देखतिन। लियाई के ना आइ जाई कुल मिली के, नहीं त मामी मामी कहि कुल घेर लेही, अउ कुल मिली के 10-10 रुपये बिदाई देब त कितना हमार चला जाए, 200-300 त निकलइ जाए। चली फिलहाल पापा के खाना दइ देई। अरे राम हो। हमार अम्मी ऐसन बात करत है जैसे लागत ओकर बिटिये ना आई रही। बहिनिया के फोन लगाई। हेलो। हाँ। हाँ बहिनिया। का भे? अरे मम्मी ऐसन बात करता है ना, का करता हुआ अबू ना का? तोहे सगाक दे देब, आउ लइ लूहू। के कहत रहा? अरे अम्मी। काहे के? कहता है ना रे, बिटिया खेलाई नहीं अबू हमरे पतोहू के। काउ देही? कहे 3 तल्ला के झुमका बनवाई दे, कहथिन पितरी के देबै। अरे बाप रे, त का करे आई बन के किहाँ पितरी के लेबै, ऐसे अच्छा खरीद लेबै। अबू ना, हम जात ही। हमहू चलब। तब का कहता हूँ ना लेबै? लेबै, जब सोने के देही तब के पितरी पितम्बर के जाबै लेबै। ए बहिनी, जौन देत हन लइ ले। ठीक बा है। नाहीं त पछताबे। चल, नाहीं कुछ मिले त खहाइन के मिले, वहीं बैठ के खावा जाए। हाँ बहिनी, सही कहत है। आइटम पे आइटम। पनीर वनीर बने न? हाँ, पूड़ी। हे बहिनिया, मुँह में पानी आवत बे। कभो खाए नाहीं है का? हियाँ कभो बनबै नाहीं करतै, रोज सब्जी रोटी बनत है। हाँ, जैसे तै मिर्चुकही है, ऐसे तोर सासुओ बा है ने। का बहिनिया, ऐसे बेइज्जती करबे हमार? चल उहीं तब खावा जाए खूब। ठीक बा, तब आउ। हाँ, चल रगड़ा जाए उहीं। हाँ। हमार बहिनिया का तहूँ मिर्चुक है, तोर बुढ़ियो। ऐसी बनी चलते अपने नैहरे बैठ के खाबै। ये साड़ी पहन चली जाता है, निक बा। चला, अच्छा भवा, एक ठे नेवता मिल गया, उहूँ जाए के, उहाँ जाबे आपन रगड़ब, नहीं त इहाँ चूल्हा पे आग बारे के पड़त है, करिया होइ जाइत है, बरबो नाई करत, धीरे धीरे सलगत है। पूछ ले ओनहु से, ओनहु गाँव भर नेवता देवे चला जाही, मोदी भर रहत हन। हे हो, हे, जुगुर जुगुर डोलत हन। का चिल्लात हऊ? जाते ही अपने नैहरे। तो जातू काहे नैहरे, का पूछत हऊ है? हम कहे पूछ लेई, नहीं तो कहबा कि बिना पूछे चली जात है। उ बिवाह ले हऊ, जा उहीं नैहरे रहा। ककरे बियाह के लेहे आया? बियाह के लेहे आया है। तोहार माई बाप जौन है, एक गैस ना दे पावत है, इनकी बिटिया हमार चूल्हा फूकता। तार माई बाप दे कि हमार माई बाप? तब का कूदी रहा तू नैहरे बदे? अपने बहिनिया के देहे है या का भराई के? जा, चली जा, उहीं रहू, आऊ जिन दोबारा। हाँ, ना आएब। काहे के भारी पड़त है का? तू बने आऊ, आऊ तो गैस वैस लेके आऊ। हम गैस वैस ना लेके आइब। अच्छा, ई बताओ, इतना ताई जात है, कूदी का पावत है? काहे के नाई पाइत? भौजाई के बिटिया भई बा तो दे न का, 3 तल्ला झुमका दे। झुमका नाई, घंटा दे देही। जा, जा, ताई कुछ दे, चाहे नाई गैस लेके आऊ, नाई तू ही रहू, आऊ जिन हियाँ। हाँ, खियावत है ना तू, बस गाँव भर नेवता देवे जाबा। आया हो हमरे किहाँ मुर्गा बने, मछरी बने। तबे त कहत है, ए गैस रहे, जल्दी से बन जाए, नाई त ऐसे करिया हो जाबे। तोरे भलाई के लिए बात करत है। अब के बोला के लिए वो तोहई बनउबा। हमहिन बनाऊ? हाँ। ठीक बा, बनाए देब, लेकिन बिना गैस लेहे आऊ, आऊ जिन। ठीक बा, तोहई आऊ, ला, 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 आनाई। नहीं आऊ बा, नहीं। हाँ, जा तई हम रेडी ओडी होई। जा। हे होए, जाते नैहरे अपने। के हऊ हो? हम हई हो। तो धीरे से नाई बोले के? ई का होई गया, बानर जैसे? बानर करवाए दू, खोई गए। नैहरे जात हऊ त कपरवा पे चढ़िया बू का हे हो कह के। हम यहाँ चली राखी फेंकी, तू चलता हूँ नैहरे। हम कहे बताई दे, नहीं त का बनाई बताई गइन, भाग गइन। नैहरे जाए हो कि ना आइबे? काहे के ना जाई? ए, का ले जात हऊ नैहरे? रोज जब देखा तब नैहरे कूदी हऊ, त का चली आऊ बियाह के यहाँ, उही भैयवा लाए रह गई हो तू नैहरवई में। त का करे गया रहा, बियाहवा कैली है? तार त माई गई रहीन। हमार माई गई रहीन? देखई। कि तोहार बाबू साइकिल से आए रहन, लड़किया हेरत रहन। नैहरे जाए के ना आइबे? हम ना, हम जाबे, तीन चल्ला झुमका मिले। घंटा मिले, चार ना जात हूँ, का मिलत है? जब राखी बांधे जाबू, भैयवा कहे बहिनिया, अगली साल, ए साल उधार बा, अगली साल, ऐसे 5 साल से करता। अबकी लइके आउब तोका देखाउब। केतक झुमकवा लेबू, पितरी के लेबू कि लोहे का? सोने का। सोने के लेबू, मुँहा बा तोहार सोने के ले लाए? काहे के हमार अम्मी दे। घंटा दे तोहार मम्मी, जइ दाईं जात हू, मुँह नीचे कइ चली आवत हू, एक सड़ियो नाय पउतू। अगर दइ देस तब? दइ देस तब का हो? तब झोंटा ऊपर तोही मारब। झोंटा ऊपर का मारबू? हमार पहिले मुँह धोवावा, दइ दे त दइ दे, लियाओ हमरे हाथे दइ दे। तू लगाए, तू जा अपन धोवा। तब का हे हो, हे हो करत रहू? जो चली जो नैहरे, हट। हाँ, जात है। कि चाहिन करे, हम यहाँ राखी फेंकी, अबे चली है नैहरे, पता न कैसे हमार मुँह भा होए। चली पहिले सारी में नाई दे, कुल भैंस पदरौकत हईन। अरे यार, अबे तक दीदी उदी देखात नाई हईन। अरे दीदी। हाँ। पाली और मोहम्मदपुर कहीं नाई आऊ का? नहीं, यही मंदिलवा कहीं आए हैं और उहीं टॉवरवा के लगा से पैदल ही धौंक देहे। ओहो, तबे त दन्न से आइन गयो। हाँ, तबे उहे 20 रुपये के मिठइया ले ले ना, नहीं तो लग जाता है। मंदिरो जौन प्रसादवा देथन चढ़ावे बिन। हाँ, चढ़ाए हैं, एक लड्डू छोड़ के कुल ले आए। हाँ, मिर्चो के पोंछ है ने, काव देही हमरे बिटिया के। ई कहत रहे, एकई दीदी कहे रहू कि नाई? हाँ, कहे रहे, ओ ता खुदे हमें कहे रहीन। अच्छा। अबे अउतई नाई है इन्हें। अम्मा तोहे फोनवा लगाए रहीन, कोन्हई लगाए रहीन? ओन्हई लगाए रहीन। अच्छा, हम त कही तोहइन के लगाए रहीन, चपर चपर बोलत रहू है। हम ना इतना बोलत रहे। अच्छा, धई दे झोलवा, द धई देई। अरे नहीं, हम रख देते ही ना। अच्छा, बैठी रह, पानी वानी लियाई। ठीक बा, जा। हाँ। बिटिया ना लेके बैठ रहे, सोचत रहन कि अब खिलावे लगे ही त न देही नेग चार। जल्दी से आवा, पियास लाग बा, पैदल ही आए हैं। जाड़ा में पियास नाई लागत। हाँ, तोहई न लागत है, इतनी मोट कहौ। ला दीदी। छुच्छाई? अरे लड्डू तो तू खुदे लियाई हऊ। अरे उ लड्डू हम नाई खाई। अरे खाए चाहे, प्रसाद है, खोला। खोला दीदी, दा हम खोली। बड़े आगे हईन, सोचत हईन बचाए के फिर लेहे जाई। और आवे में कोनो दिक्कत त नाई भे? नाही भाई, रहा के एक ओरी एक्सीडेंट होइ गया रहा। कैसे? ट्रक और एक चार चक्का लड़ गए रही। हाँ, काश ओही में तोहूँ पिसाई गई होतू, चकनाचूर होइ गई होतू, चेहरा न चिन्हात होतई, त केतना मजा आवत। कब है? ऊ लग गा होए उन्हन बेचारन के ना। हाँ। अच्छा, तू ना गिर गया उही में? हम का करे गिरी, हम त पैदल एक ओरी से आवत रहे ने। अच्छा, ला, खा। इतना बड़ा का? हला ला, चूर ला तब। हाँ दा। एस फोरे हो चूर होई गयो अब। एक अंगुरी रखे अब तबे तो चूर होई गया होए। हाँ, सही कहत हू है। आई हो, देखा हो, ओनहु पधारे हईन। जल्दी से पनिया पी गिलसिया दा, तब ओनहु के लियाई देई। अउ उही में से लड्डुआ दई दिहू, खात रही ना। नहीं, ओ लियाई हई ना। अरे, ओ कहिए लियावत हन, जौन यह दइया लियाई ही। जना जानित नाई, छुच्छई अइहीं, एक झोला लइके, जात की चार चार झोला घेर्रावत घेर्रावत लइके जइहीं। आवा हो दीदी, एनहू आइ गइन मंगतिनियन की नाई। भौजी नमस्ते। हाँ, बैठा। दा हो, जल्दी जाई, पनिया ले आई। बैठा, पानी लेके आवत ही। पनियो नाई पिए दीन, एक्के गिलास बा का जाना, छोल लाई गइन जल्दी से। और बहनिया कब आए हैं? अरे अब भैया के उतर ये पानी वानी पिए जानत हो, हमार मिठाई लेके तो हमें दिहीन है। तू लियाई हो मिठाई? नाही, मिठाई उठाई तो लियाई, लियाई है। तू लियाई अबू न? अरे अब नैहरे आइ जात गहू, झूठे घूंघट लेत गई हऊ तू सभी। मैं तो ऐसे ले ले उबियान रहत हूँ। हे दीदी, आपन वाली मिठाइया द नगद देखात रही। देखात रही पर होई न। नाही होए, तू निक्यारा तऊ, मिर्चू खाऊ पहिले निक्यारा तू कैसऊ। ए दीदी, ला पनिया पकड़ा, मिठाई देत ही, दे है। हम देबई। अरे हम देत ही न। हाँ, काहे न देबू, वहाँ ढेर के लई लेब तब। ले। अरे एक दई दे तू बहिनी। अच्छा जाए दे, ओइसे हमार दीदी नाई खातिन मीठा सीठा। हाँ। हाँ। एक नाते तब ना हम जानित हे। देखा, एस पियत हइन जैसे कबहूँ पनिये नाई पिए हइन। सुरुक के धइन आवत हइन। धर तू खड़बड़ खड़बड़ करे हऊ। हाँ। पैदल ही आऊ का? हाँ, पैदल ही आए हैं। अच्छा, दुनो जनी ई बतावत जा, हमरे बिटिया बिदा का लियाई हऊ? हला कपड़ा लियाए है तोर बिटिया के। अरे। हम तो गांड पोछे बिदा लियाई है, जानत रहे तो हमारी धोबू, एक नाते वाइप्स लियाई है। अरे बाप रे बाप, वो चार ठे निकार के लागत आपन पोछ ले हऊ का? नाही। कपड़वा देखी भौजी। काहे के? देखै देबू? अरे वाह, इही में बिट्टी क सिवाउब का? हाँ, नहीं तो पोकई लागे। तू त ना आपन जुबान, जा अपने माई से मिले, तू हटा यहीं से। नहीं, हम ना जाबै। हम ना जाबै। काहे जाबू? देखबै करबू ने? हाँ। एम बिट्टी के ना उलार लूहू। अच्छा। ले रहू। बढ़िया लागत आटई। कपड़वा देख ले, नीक बा कि नाय। नगदई बा। हमार बिट्टी में ओलियाई जे एक न्याय मोटवार बा थोड़ा। होई जाए। अरे वाह, ठंडी देखू त हमरे बिटिया के सूटर उटर लेहे आऊ। हाँ, हम कहे लाई ली। कुछ सीखा, खाली बटोरई आवत हू। काऊ सीखी देहे ना आई क्या जाना? तू का दे देबू हमें? अरे दीदी, दुई सीट? हाँ, दुई सीट लेहे है। का करे, इतना कष्ट किहू है, रहै दे चाहत रहा। हम कहे एक पहिनाई दू, गंदा होई जाए, एक कहूँ आऊ जाए तब पहिनाई दू। हाँ, सही कहत हू। वाह दीदी वाह, जाए लगबू तोहे झलिये देब बनवाई के। एनहई तोहे कुछ ना देब, काऊ लइके आई है उ जवन देबई। लइके नहीं है, गांड जिन धोआ उही से पोछ दू। ठीक बाटई। अरे दीदी, हे ई काऊ लियाई हऊ? अरे केतना अच्छा मुड़े में बान्हे बिना टोपी। और का ना? ई त एनही के होई जाए। अरे इनका जिन लगावा, गंदा होई जाए। अच्छा हाँ, बतिया सही है, कहता हूँ। बिट्टी के लगाऊ, अच्छा लागे तोर। रख देत ही। कुल चाय चाय कई दे हैं लड़के, लागत पढ़ के आई गयन गउआ के। चाय चाय कुल तोहरे चिल्लात और एक हैं। नहीं है, एकदम चिरई भर रहत हन कुल। हाँ, मानब का करबू, कुल ही रहन न बउरात हन। लाइट कपड़ो धइले। रख देता ही में। नहीं, झिल्लियन धइले ना। पन्निया ठीक ठाक लागत, चोराई ले क्या? हाँ, चोराई लेबू। दा धई दे इही में। दा धई दे ना, चोराई ले जइहीं। इही में कपड़वा ना धई देबै बाद में। चला डलाई गवा। तू तो कुछ लियाऊ नाई, ओ तो लियाइन न। हाँ, तो वही मान ले, एक सीट एन, एक सीट हम। कैसे मान लेबै? ऐसे मान लिहा जाए तब तक होई गवा। हे बहन, तू कपड़ा नाई लियाऊ, हम लियाए दुई सीट। अरे नई नवेली हमार बिटिया रही पहले उठी, चाहे नहीं चाहत रहा कि नाई कपड़ा लिया के पहनाई दे। एक सीट लियावे चाहत रहा ना। ए भौजी, जानत हो, उ जौन नान नान गोंटियन रहत है ना, ओप्पा से ले आई हन। हम तोरे संगे चलब, 1-2 हजार का लेके आई। शोरूम से? हाँ। चला, बढ़िया बाटई है। जा, जब मम्मी लोग से मिल अपने। हाँ, जात है। मम्मी कहाँ है? वहीं होई ही। मिठाइया रख लेते। बड़की मम्मी से मिल ली हूँ, पड़ोसी के। हाँ, वहीं बैठी हैं, जा। अब हमार बिटिया भाई सोवत, जगाऊ जिन, हू ला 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 कह के जगाई दे। ओइसे कपड़वा ठीक है बा, 150 का होए, फुटपाथ अब जौन फैलाए रहत हैं, लियावत हैं। चला लियाइन तब एक जनी के तू हौ ना जुहान कि लेहे आई। मम्मी नमस्ते। मम्मी नमस्ते। खुश रहा बेटी, खुश रहा गऊ। अरे भौजी के रहत में हुए तू बर्तन माजत हू? करी बिटिया, करी जौन हो, सीध बात धइले लड़किया नान के बाटे, हमके हमही माज दे, ठंडी के महीना बाटे, हला आ गयो, तू भी माजत जा। अरे हमरे बर्तन उर्तन नाई माजी आवत। का करे आवत हो तब? अपने घर नाई मजतू का? माजी थे पर हम गैसे बनाई थे ना, चूल्हा पे नाई बनाई। कराही धरे है जरी जवन है, रगड़ रगड़ घुसी के माज ना। का रे अम्मी, अब हमसे बर्तन मजवाउबे तैं? का भा बर्तन न मजबू? उहू माजी, उहू माजी। हाँ, इहू माजा। खाबू मजबू न। भौजइये का करे? अरे ओकरे नान के लड़किया बाटे, ई भी हम काम करत अरे छोड़ तो, हमें चला खाना दे बस। बहुत तेज से भूख। लौकी पालकी धरे जा, चीर बनाई ले जा। अबे खाना नाई बनाए हऊ? आज खाना नाई बना बाटे। हाँ, दूध होई गवा बना, त दूध पी के रहत जात होबू, सोचत होबू कि यही बनैही आपन। हाँ, हम तोहे से का गोरत रहे, जब फोन के रहे, बच्चान गए ना, तू भी आवत हऊ, त हम कहे जाए दबा, इहीं से बनैही। हाँ, त मंगावा पनीर उनीर बनाई देई। पनीर बिटिया, हमरे यहाँ कुकुरौ नाई पूछते। हम सबे कुकुर है क्या? नाई बिटिया, कुकुर नाई है, साग ओग बने त हमरे पतोहिए के दूध उध होए ने। अच्छा। ई बिदा कहा थे साग बनवाई बिदे। हे मम्मी रे, एक बात कही क्या, हमें से कूड़ा में से पाए रहे का? नहीं बिटिया, कूड़ा में से नाई पाए रहे, घुरवा पाए रहे। घुरवा पे? हाँ, घुरवा पाए रही। ए मम्मी रे, भौजइये के तई बहुत मानत है, हमसे नाहीं मानते। नाहीं, तोहूँ सुबह मानी थे, अब तू सुबह तनते चली गऊ ने, तू है ख्याल हमार सुबह रखत है ना। तब चल बहिनिया, मम्मी अब सही नाई बा है, ये टेढ़े मुँहे बोलत है। चला हमसे बनाई खावा जाए। हाँ, भौजाई और सोई गई हैं, देखत भौजाई कई दिन इनका लोलो लोलो करत है। क्या बनाओ? काजू बादाम खाए मजा आइ गवा, अनारो खाइ ले। इही बदे त हम आए हैं, जौने कुल खतम होइ जाई इनकर। हमार त इही कुल ध्यान ही रहत है, कोने अतरे देखत रहित है। ए दीदी! ए बहिनी, ये कहाँ पाए है? तोहरे त फरियाते न होए। एक त लाइटियो चली गई बा है, अउते नाई बा है। दुइ तीन दिन से बतावत रहिन भौजी। खाबू? हाँ, खाबै, छीले। कितना लाल बा है। ए बहिनी, ये एक बात कही, तई कोने एतरे बहुत चीज हेरत है। तब खाए का वाला। ना? हमरे आँखी फरियात तोरे के नाई, कंटेपरा नाई है। बहिनिये, तई हमार नाम खराब करते बा, मार देबै तोहका। अरे मारा जिन, ला खा तू ना, निकाला तही। खा जल्दी जल्दी। कहो बहिनी, तू सुबह यही करे आई हऊ कि लड़किया खेलावे आई हऊ, लड़किया ले आई हऊ? कोने अतरे कुल टोवत रहत हू, कहाँ का धरा बाटे है? तो का भा खाई ले है त? का भा खाई ले? हटा, मेरे पतोहू खाते सभी जौन लेके आई हन खाई। यही बचावा, अब तोहई ना देबै। ए बहिनी, रचिक दे। नहीं, कब्बे बोलावत रहे, नाई आऊ ना, अब ना देबै। अच्छा हला। अरे, ये वाला लाल दिखाता। हाँ, अब ला। कुकुर उकुर है क्या, इतना देता हुआ? का दीदी का? आई हो दादा, अनार आए बे बुढ़ऊ, हमई बिदा लियाई हन कि पतोहू खा खून हो ऑपरेशन से भई बा, तोहई सर रगड़ के धइने आवत हू। देखत है भौजी, अकेले अपने खात हैं, हमें नाई दिहिन है। इनकर इहे आदत हमें खराब लागत है। कोने अतरे देखत रही कवन चीज कहाँ बा, और एक झउआ खाई लेही। कहाँ खाई ले है? बनाई के रखे रहू का जौन खाई ले है? बनाई के रखे रहे। एक तो तोहे खुदई नाई पता रहत कि तोहरे शरीर में कितना खाना जाए, इतना परोस लेबू, खवाए है ये नाई, बाद में छोड़ देबू। दे बहिनिया रच्ची के। कहो, अच्छा ई बतावा, अनारे टूटत हत गऊ, आवत की एक आध किलो लेहे आई हो तू? डगरिया में दुकान नाई खुला रहा, जान तू कितना रुपये किलो है? हाँ, जाने तो वही 1000 रुपये खोए। अरे बाप रे, 1000 रुपये तोहरे कनवा में बान्हा बा ना? तोहरे दतवा में खोसब 1000 रुपये द देखी। हमई नाई पूछ पावत हू कि ले भौजी तहू लइ ले। आई हऊ तू सभी सम्हारई कि हमार घर उजारई आई हऊ? ता बूढ़ा छोड़ के तो लइ गई रे, दो ठे लेहे रहे। तो बूढ़ा लइ न जाई, जान ताइन हमार बिटिया मर भाग कहई। ई टूटी बा जब से आई बा, जब से दुनो जनी आई हऊ, ई बतावा, कई दाई हमरे बिटिया कोरम लिहू खेलाऊ, अउ काऊ लइके आई रहू? चली जात जाऊ भलाई चाहू त, नहीं गोदी लइ खेदब वहाँ। ए भौजी, हम कपड़ा दे रहे, में काने में दे दुहू। 150 रुपया के फुटपाथे पे से कपड़ा लेहे आइन और उम्मीद करे हन कि इनका काने में के देई। बड़ी आइन, मुँह देखे हऊ शीशा में। हमें सिकड़ी दे दुहू। ये भी ना छुच्छई आऊ का, कान छुच्छई कह के? हाँ, हमके दे देबू त कनवा में पहिन लेब, अच्छा लागे। हमहिन का पहिने है, देखा। हम तो खुदे चला कही पहिले छूछ कइले है। या देखा, देखाता? हाँ, देखात, हमारा की नहीं फूटी बा। देखा, अबे जानत हू खरवास चलत आटई, खिचड़ी तक खरवास ही रहे। अउ अबे दई न पउबे दीदी, खरवास जैसे बीते तो वैसे तीन तीन तल्लक बनवाउब। अरे जिन दा, दे दा 50,000 रुपया बनवाई लेबै हम। अरे राम रे राम, इनका तो पियासा ही नाई जाता है। हाँ बहिनिया, सही कहत है। हाँ भौजी, दे दे, हमसे बनवाई लेबै। हाँ, अरे, अबे खाता में से पैसा ना निकले हमरे से के। जानत तू इतना पैसा बा, बैंकिये सीज भई बा। जाबे केवाईसी वाईसी करौबे तब देही। अबे देखू अगलिन साल इनकम टैक्स का छापा पड़ा रहा। अरे हाँ। हमरे सब खिए छोटी मोटी बात होत रहत है। अरे हाँ, जानित है, माई से रची कहि देना। तोहार माई हन कि हमार? अरे, तू तो अपने बस में कइल है, वो नहीं, अनार खाता है तो छोड़ के लग चली गई है। हाँ, तू सब बिटिया हो, इतना दिन से बस में नाई कइ पाऊ, हम चार दिन का बस में कइले है। वैसन हमार कर्तव्य बाटे तब करे है। तू सभी ताई जाबू, नाचत रहबू, अउ नहीं स्कूल काम करवाबू, कबहूँ देखे नाई करत की। अउ इतना दिन ये नहीं रहीन है, तोहइन रहू, आई रहे बिया भरा, कई दिन कई देत रहू, यही घरे से वही घरे लुकाते रहू। हम नाई रहे तब कैसे करत रहू? तब कैसे करत रहू? तब वो नहीं करत होही ने। कुल वही करत ही न मई, अब जानत हूँ न बे बिट्टी भई बे, हमें एक काम नाई करे देती, सीत ऊत पकड़ ले। तो अब वो करई। कहो बहिनी लोगे, तोहार माई करे तोहे से लाज नाई लागत अब करई? जैसे सौतेली हउ तू सभी। हाँ। दा, हमार छुड़िया कोट होइ जाए, हाथे में रगड़त हउ। कहत त रही कि तोहे सबके ढेर खजुआत होइ, दा हम खजुआई देई ने। अरे नाही। काट देबू का मरियई? काट देबू का? बस चलत है, ऐसे काट देई गटइये तोहर से का। गटइये काट देई। दा अनरवा एहर, कब हला ले तू ना अपन अनरवा। भले किहिन अम्मा छोल लिहिन। हाँ। ला, एक है, एक है। ला, इहू पे लालच बा तोहार सबे के, ला। अउर सुनत जा, जाए दे तुसे लड़किया खेलावे के, हमार अम्मा हम सब खेलाए लेबै ना। तुसे अपने अपने घरे जा जे दीदी लोगे, आई हो खाली हमार सपर चट्ट करे तू सभी। किचन में गए देखे दूधे के पाउडर रहा, खाऊ है गबा गब ना ढक्कन बहरे छोड़ दियो। उ दूध हमरे बिटिया बदे आई बे, तुसे पाउडर ढक्कन आई मारत हूँ। तोहरे नाई होते क्या भाई? होत है त हमार केतना पिए? बहरे को का पियाई थे ना? ठीक बा, जात हई, खाना वाना माई वही कहीं बनाए, खाई लेत हई, तब जाब। हाँ, खाना वाना बनाए, सो थोड़ा बनाई है। चली जाबे त कैसे लेबी? अरे हाँ, सही कहत हऊ। का कहत हऊ? अरे कुछ नाई। उ बहिनी कहे खाना चल खाई ले। हाँ, जा, जा, खा जा। ओकरे बाद? ओकरे बाद झोला ले ले, 9 2 11 होई, ले जा, जा। अरे नाई, धोती ओती दा, दुइ चार दिन रही तब जाई। अरे बाप रे बाप, धोती ओती त हमार मान ल दई देती, ब्लाउजवा तोहरे ना होए ना। हेप्पे हमसे पहिन लेब ना, हेप्पे। हाँ। हेप्पे ब्लाउजवा पे। ब्लाउजवा ना कचारब, धोती कचार के नाई देवा करब। जा पहिले खात जा। ठीक बा है। हाँ, जा। महामाई चापे बाटई है। माई लोगे नहीं त आई हैं सम्हारई बिने। हमई बिदे अनार ओनार आई बे, तेई से लई लई बैठी हईन, चपेरे हईन है। हम त खाइन नाई पावत ही इनकरे से चक्कर में। कई दइया हमरे बिटिया खेलावत गईन है, बुआ बाई हईन बड़की। एक्कौ दइया खेलाइन त नाई, खाली चटहिन बिदा लगी हईन कोने अतरे कवन चीज चाट पोछ लेई। अउ पालनौ नाई लियाइन, बुआ के फर्ज होत पालना देइ के, देइ चाहत रहा हमार बिटिया उहिम झूलत, एक त कोरही होइ गई, उहिम झुलाइ दे झूलत रहत, उहौ नाई लियावत गइन। 150 कपड़ा लेहे आइन, तीन तल्ला के झुमका के उम्मीद रखे हईन। भतार गाड़ू लोगी, आके दइ देबै, जुड़ाइ जात जइहीं।